दुआर आंगन गन्हात रहत है। न कहीं कि 17 ठी पतोह बाटिन। अरे राम रे, इ त हे देखा, वो पेप्सी लियाइ लियाइ पियाई करथिन। हाँ, देख, बतावा, दुआर न बटोरत होइत, त देखबउ न करीत। दुआरे अंगने कुल बहाए रहत जाथिन। अई देख का भा अम्मा? ई का हौ? ई के पियस? अब का जानी के पिए, हम पी के बहाई दिया है। अरे दीदी पिए होइहीं। दीदी पिए होइहीं, माई पिए होइहीं, बाबू पिए होइहीं। हम ई कुल नाई पीती, त लस्सी है। लस्सी त हबई किहा, हमहूँ देखत हई। छोड़ अम्मा, बहाई दे तू। बहाई दे तू। बहाई त देबई करबू पी पी। अच्छा। हमहूँ कब मिलत है? तोहरे सर्दी होइ जाए। ना सर्दी होए, हमें लिया के दे। लिया के दा। नहीं। सर्दी फर्दी बा धइले खासबू। खासबू। जेतने के लस्सी न पीबू, ओतने के दवाई पिए लगबू तब। पिए लागब। सर्दी एक तो वैसे ही धरे बा। हाँ, तब? तौने पे लस्सी पिए बिन बौरा न हो। ए, लस्सियवा पी ले, और धरे दवाई मंगाई दिहू। दवाई मंगाई दिहू। हाँ। रहे दे, हम बटोर लेत ही। अरे, अबहीं तई काहे के ना बटोर लेबू? हूँ हूँ करत हऊ। बटोरत रहे तो आइके पहुँचिन। दुआर आंगन इहाँ उहाँ कुल गन्हात। 17 जनी बाटिन, ना कहीं बटोर बहार देई। हाँ, तो से बटोरई ने, हम का करे बटोरी? हाँ, बटोरई। आज दुई चाँद हउए। अच्छा। अब बेटउआ के पठाई दे, चला जाए बिटियवा के यहाँ। हाँ, आज भैया दूज है, के जान हमरो भैया आवई। हाँ, त यहीं तब खुशी भैया, उ अपने भैया बदे और हमरे बिटिया बदे ना खुशी भऊ। अरे, तो कह देता ही, देवर चला जाए, हमार भतार होत तो जाबई करता ही। हर साल रहन तो जात ना रहन का? हाँ, जात रहन है, तब इन्हें कहत है, देवरवा को पठाई दे अपने। पठाई तो देता ही है। हाँ। धोती लेके, 1 किलो मिठाई लेके, 500 रुपये दे जाते ना का हमेशा? तो जात रहबे। ई कुली बिदा हमें ना नेवा जइही न का करिही? बेटवा बिटिया पैदा किहे हई, बड़ा बड़ा किहे हई, तो जइही न। अरे तो जाए, हम कहाँ कुछ कहत ही? साल भरे कमाई हम धइले तही, एक महीना ओइसे ही। हाँ, और का? हाँ, तो हमें कहाँ नेवल लागत? हाँ, हमरे बिटियन की यहाँ पठाई दिहो। हाँ, तो जाते देवरे से कहि देब, हाँ, चला जाए। देवरे से कहि देबू। कुछ दे खोए दे न आवा। कहि न देबू। देब धोती कपड़ा जवन धरे हई, हमहू दे देब। पैसा कौड़ी दे देब, मिठाई दे देब, और का धरे हई? सोना चानी दे देबे तोहार सबके मारी, देबे पाउब। तू तो कहत रहू सूरन खने है दे। हाँ, सूरन त खने है इतना बड़ा का, इतना बड़ा का बा। ले जाई हमरे बिटिया के दे देई। जानू कि नाई? आवा द। हाँ, चला। चली देवर के बोलाए के कहि देई, पता नहीं कहाँ हन, देखातउ नाई हन। अच्छा बा, गाड़ी से माटी खनत हन है। ए देवर, दिनउ रात फरसा खुरपी लइ लइ छोलत छालत रहत हन। जब से आई हन दुआरे मोहारे कउनो चीज नाई रहइ पावता। ई बेच दी, ऊ बेच दी, ऊ बेच दी। का बेच दी, बेच दी करे हऊ? अरे देवर, एहर आवा, सामने तो हऊ, भौजाई सटा रही चाहे चार हाथ लम्बई रहत है। कहत है न, अम्मा कहत हइन कि चला जा दीदी के हियाँ, आज भैया दूज है न, जाबा न का? हाँ, उ तो हम बिसर गए रहे, सफाई सफाई करे के चक्कर में रहे। तार भाई रहन, हर साल जात रहन, जाए लगा धोती ले जा, 500 रुपये हमहू देब, ले जा, हमरो तरफ से दे दिहे ना। अच्छा, हाँ, ठीक है। हाँ। आज ही भाई दूज है का? हाँ, आज ही है। अच्छा भाई, याद दिलाए दू, हम तो बिसर गए रहे। नाही बिसरा जिन करा, त्योहार है, बहिनिन बिदा अगोरत होइहीं बहिन लोगे तोहार। हाँ, अगोरत होए बेचारी। तो बाइन एक दुई जनी चला जाबा, नगद रहे, जा अपने मेहररुओ कह कपड़ा लत्ता निकारे पहिने, हमहू चलत है मीठा सीठा के तैयारी करब। हाँ, जात है, कह दे। के पैसा दे दे, लेहे जा। नदी गाड़ू सोई के उठी, बिस्तरा न चौपत ही, हाथे में लूलू लगा रहत है। हे, ये तो बिस्तरा उस्तरा चौपता के रहे दा, हमार कपड़वा धोए होए हो कि नहीं? कैसन कपड़ा हेरत है आज? अरे आज भाई दूज हवे, बिसर गए रहे, जाब बहिनी की यहाँ भाई दूज में। का करे जाबा बहिनी की यहाँ? अरे जाए, कुछ बहिन वहिन है, अगोरत होए, दई ओई दई। अगोरत होए, देवे बिदा उछड़ा है यहाँ। अब ई राखी में इतना खर्चा करा, भाई दूज में जात है यार। अरे साल भर के जरूरत ना आई बा। साल भर के त्योहार हवे है। नाई जरूरत ना जाए के बस। तोहार ना जरूरत बना, तू तो नंद के देख के जरते रहत हो, हमार नहीं जरब ना, खुश रहब, हरदम लेवे बिदा मोहबाए रहत जात हे। देखा टिटेरी, यस बोला जिन, मने कि ने कपड़ा वपड़ा प्रेस करके रेडी रखा, हम आवत है अब। आग प्रेस करके रख देबै, कुल पेटी में रखे है, निकाले उकलब न, देखे तो जात है। ना निकलबू कैसे, हम खुदे निकाल ले। गोड़वा तोड़ देबै, कतौ जाए जरूरत ना आई बा है। काहे ना जरूरत बाटे है? दक्षिण हम जाब, उ अपन कपड़ा उपड़ा ऐसे रखे रहे, हम ऐसे चड्ढो जाब, लेकिन जाब बहिनी किहाँ। कहाँ जाबा? चला हमहू आवत है ने। कैसे ना जाब, हम जात है। माई, जात है। कहाँ चला नदीगाड़ू, कहाँ चला? काहे ना जाबे? अरे रे छिनरिया, कुकुर भई है का रे? कैसे ना जाए देबे? अरे माई। कहे रहे ना जाए बने। आय। अरे मार दे ना, छोड़ ना, जाबे ना, जाबे। कपड़ा ना पहने दे तो जात है या। रुका तोहे बताइत है। बहुत मोटान है या ना खाई अरे के। छोड़ छिनरिया, छोड़ रे। आज पहले और भुलाई जा बाजार और रास्ता तो। बुझरो नहीं तो साल मरबू तू। कहबे डंगराई जाबे तोरे ससुरे जाबे त। आय। अरे, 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 चला, ई का करत है छोटकी? अरे, कुछ नहीं। अरे देवर, का भा? अरे देखत हऊ घसीट घसीट मारत है, कह दे होत है ना जाबे, मारे अरे का भगवान जरूरत है का? केथा बिदा देवर के पीटत है? पीटत ना रे, कुकुर पकड़े रहा, हुआ छुड़ावत रहे। कहाँ का कुकुर है? भाग गवा कि रहा ना। अच्छा। कहाँ गया कुकुर? तोहसे बड़ा कुकुर कतौ और बा, देखे नाई? हमें कुकुर कहत आटे है। और तू लजात नाई है, मेहरी क हाथे मार खाता है। अरे देखत हऊ कुकुर भाई धइले है गोड़वा हमार। धइले है से। अब नोचाए के मारे लाग हमार। केथा बिना मारत है रे? हम कहे दीदी ना जाए बा तो काहे करे जात है? तो जाए दे, साल भर के त्योहार है, ननद अहिन, अगोरत अहिन, चला जाई, कम हो जाई का? अबे खिचड़ी आता इहे बोरा भर भर लई जाई तब। बोरा भर भर लई जाई। इनकर भाई है ना। वैसे नैहरे वाले कराई तो है ना दे तब। अरे काहे के ना देही? हाँ, तो इनकर वो ना भाई रहे पूछे तब ना। ना जाए बा, पेटी में रख दे कुल ओथा कपड़ा लत्ता, चड्ढा भी जात है ना। तो ओकर कपड़वा काहे देहे नाई? कपड़ा लत्ता न देबू त का करब? चड्ढवे पहिन जाब, लेकिन जाब पहिन के। हाँ, तब का देवर वही डगरे में जींस खरीद के पहिन ली है। हाँ, और का? हमार आदमी तो एकदम चड्ढिए पहुँच गया रहा बहिनी औरे। तू भौजी ठीक हौ, समझा तू, ई देखा नागिन इस बार मारे लग। दीदी, वो देखा बिलार जाता। नदीगाड़ू चल नहीं तो बताइब तो है। कहाँ बिलार जाता? देखाता ही नहीं ने। नहीं दीदी। बतावा ला देवरान बा बिच्छी, एस देवर के गजब पटक पटक मारत रही। हम कही का भा, दू ठे तीन ठे कुकुर बाजत हन का, एक दूसरे में कातिक चलता। लेकिन देखत ही ऐसे कुकुर बिलार भा हन, लुई हा लुई लगे लगे करे हन दुनो जने। बिच्छी एस बा धाव के देवर के, ऐसे हमहू के रहे चाहत रहा, उनहू कैसे कूचित न तब मजा आवत। भाग छिनार के साड़ी फाड़ी एकर जौन है। ये इतना मारस भौजाई के सामने हमार बेइज्जती करस, जाओ ना दे से तो चड्ढा। कहो नदीगाड़ू कपड़ा ना निकाल फिर आ गए तो? बहुत चला जात चाचा है। नीनेस। और इतना निक निक साड़ी बहाई है, ई ले जाता अपने बहिनी देता। और हाँ? का? तोहार बहिनी ही लाए हैं का? और का यूज और तोहई जब मारे है, तू का करे जात है? अरे भाई, कुकुर भाई है, उहाँ हाँ, नाई है। उहाँ ना है कहा नु? अरे छोड़, छोड़। सब देखे वहाँ का होए रे? का होए का? मेहर बस मारे ने। मार के खाए ना बा। भतार पाया है, वो दूसर लागता। हाँ, मर जाब ना, वही उजरकी पुजरकी पहन घूमबू, वैसे के पूछबो न करे तो जब तोहे कहे सुतारे से ना जाए के बा, तू का करे जात रहा है? हमरो लागत नसीब पगलान रहा, तोरे हाथे मार खाबे रहे लागता। हाँ, तबे ना, जब यहाँ तू हम साल ओल चौपतत रहे, तोहे कहे ना जाए के बा, तो ना जाए के बा ना, का करे इतना लात खाया झूठा है? पिरात होए ना, और उचार दी। मतलब तू आज हमें जी तब खा लेबू। अब रतिया के ने घमका तो है, और इतनी निक निक अब ना ठंडान हऊ है। खरीद के गया है, लेके आया, हमें तो नहीं दे देबे इतनी और का, तोहे काहे दे दे, तू तो रोज पहने थू, बहिन साल भर पे। दू ठे। दो ही ठे। फाट गया तोहार दू ठे देखते ही मान। ई वाला हम ले लेते, वही दे दे गन्हौरिया। नाही, दोनों बहिन पहन, इहे ला तू पहने। तू जाबे, जाबे न करबे, के ले जाए? अरे आए बहिनी हमार ना। कैसे अगली साल न रहबू तब जाबे हम। कहाँ जाबे हम अगली साल? अरे हम जाबे भैया दो जन। सोचत है मर जाए ना अगली साल तक। अरे तू का मरबू, तू हमरे सस मार के जाबू। हाँ, उ त पता चले। और न खाना ना उ घरे में बाय खाया या जी न बाय। और जाया जी मिठाई ले जात रहा है झोला में भर के। न जाब। छेना रख दिया हमरे बक्सा पे, जान गया जो खो, तोका बदे रखा बा, जो खोज जो खाए के। अब तू एक को खाए दे नहीं बताए। बहन हमारा गौरत होए, ई चाचड़िन हमें गिराए गिराए मारे, कुल खून ऊन निकला ताटे, अरे मेरी माई रे। कैसन घूमत बाटे बेटउआ, गया ना भैया? कहाँ जाए पाए माई, देखत है, फटा सटा चड्ढा पहन खेते में से काम कई के आवत है, कुल माटी कुटी लग ग बाटे। खेते में गा रहा काम कराई? और का करे, बैठा थोड़ो रही थे। और हम कहा, बिटिया हमारा गोरत होए। अरे तोहार उ जाए दे तब न। के? कहे रहे कपड़ा उपड़ा कचारे अच्छे से प्रेस करके रखे रहे। हाँ। तवन उ पेटिन ना खोलत आटे। काहे के? अब जा उहे से पूछा काहे के न जावे होए, जरत होए बहनिया के देख के। तो हम बिटिया अपन यहीं बोलाए लेत हई। हाँ, बोलाए लेते न, अच्छा बोलाए लेबै, दुई चाँद हो गई, बिटिया हमार आए अपन लेके जाए कपड़ा उपड़ा। कैसन दुई चाँद? का है? ना आए, भैया दूज। भैया दूज। हाँ। अरे बेटवा, जिभिया नाई लुरबुराए लागत है। कह पाओ तो बुढ़ापा हो जाना है। बुढ़ापा हो गई है, लेकिन का करी बेटवा, हई त जवान, लेकिन बोली ना आवत है, बोल दे। बुढ़ाए दे तो जवान ही रहत है। हाँ, हमेशा। ऐसे ही जवान रहा बेटवा। और फोन द, मोबाइल लियावा, हम फोन करब बिटिया के अपने। हाँ, बोलाए ले। हाँ, बोलाए लेबै बेटवा। माई, उ जाए नाहीं देत रे पतोहिए तोर। ना जाए देता? नहीं, रगरा फाने बाटे। एकरे माने कभौ जाबा ना हमरे बिटिया के यहाँ। अब जाए दे तब न जाब। अच्छा, मोबाइल लेता आवा, हम फोन करब अपने बिटिया के। हाँ माई, रुक, फोन लगावत है। हाँ, लगावा। ले, आवाज तेज करे है। हाँ। हेलो, बिटिया चली आवा, तोहर भाई जात नाई है, तोहर भौजाई इतनी नाराज बा ना कि जाए नाई देत बा। कपड़े लत्ता तोहरे भाई के नाई देता। चली आवा बिटिया तोहई। आवत हऊ? चला ठीक बा, आवत हऊ, चली आवा। चला ठीक बाटे, आवा, आवा। जा बोलाइ लेत हई बिटियवा के, अब जवन धोती कपड़ा जवन रहे तवन कुल देब। चला ठीक बा। हाँ। आ जात हईन, हमरो जीव छूट जाए। जीव छूट जाए, मिठइया सिठइया धरे है कि दे दी है? हाँ, उ तो देख, पर्दा होबे करत सड़िया, है। मिठइया कुल धरे रहा। मिठाई देब और साड़ी देब, बर विदाई करब। हाँ, कुल अपन दिहे बिटिया। ना जाए देस उ तो का करी? का करबे? मेहर बसत भा है, दहिजरू के नाती, मेहरी के लात खात है। सब तो कहते ही रहा माई, तहूँ हमें अब का करी, कहब न। कहबू ऐसे। कब्बई कहा कि जा बेटवा, तू ऐसे ओके का करे देखाई के गया? ऐसे चड्ढा पे चली जाए, तहूँ चड्ढवा चली गया हो, चला गया हो तो बहिनिया का कहत कुछ? हाँ, एके जींस पैंट खरीद ले होता। बाजारे ना जाए चड्ढा पे, बहिनी की ऐसे चड्ढा पे अरे तो खरीद के चला गया होता लइकी पहिर के। खरीद के। गया, मर गया, आवा। आ देखा चिल्लात हटे, आवत हई। जब होए तब मर गया, मर गया। इनकर मुँह खून अब थुथुने अस जवान बा। चुनवो खतम होइ गया, ई सुरतियो कोनो लड़किया ना देखात हन, देखाते हैं तब मंगाई तो एक पैकेट सुरतियो चूना। कैसन पापा, तू दिन रात ये सुरतिये मलत रहत अरे है? सुरतियो चुनवा देखत तो खतम होइ गया बा, कोनो लड़किया देखत रहे, देखाते ही नाहीं हन। उ हम कहत रहे, हम जवैया रहत हनी नैहरे। नैहरे? हाँ, आज भाई दूज हौ ना। भाई दूज हउवे त ओन्हई सबके आवे चाहे न, तू जाबू यहाँ से नैहरे। उ छोटका भैया के तबीयत नाहीं सही रहे, बड़का भैया परदेस रहत हन। हाँ। त माई फोन लगाइन, कहिन कि बिटिया तोहई चली आवा। हम कहे चला ठीक बा, बुढ़ऊ से अपने पूछ लेई। चला ठीक हउवे, तब कैसे जाबू? केहू आए आने बिदा? बतावत है ना पापा, उनका भैया तबीयत नाहीं सही बा। अच्छा, त गाड़ी कइ देई? हाँ, गाड़ी कइ दे, त कुछ पाए जाबे, पैसा कौड़ी, धोती होती। अरे ठीक हउवे, तब त गाड़ी कइ देत है। हाँ। चला ठीक है, चार चक्का कइ देत है। ठीक बा। वही से जा। ठीक बाटे। हाँ, जा तू, हम फोन लगावत है। अरे चार चक्का कह दिया, अब चार चक्का भरे के पैसा मिले कि ना मिले, पता नाहीं। अब चला कइ देई, पतोह हईन। हे दीदी हो। का भा छोटकी? तू जनतू नाय, घरे में इतनी बड़ी बात होइ गया। का भा? अरे देवर जात रहे ननद खियाँ, भाई दूज आज है, हाँ। साड़ी मीठा लइके। अरे देवरान जवन तेज से उन्हें घसीट घसीट मारिन है, कहत हइन हरकत ही तब उतई जाता है, दांते काटे लगिन और खूब झोंटा ऊपर ऊपर मारत रहिन। हम देखे मना कइ दिहिन। अरे बाप रे, जाए भी दे। हम तो वहीं गए आए खेते में से। बतावा, ननद हईन, जाए दे होतिन, रोज रोज के थोड़े केहू आवत है जात है। त हमरी जान अम्मा फोन लगाए रही ननद रानी के, कहिन है तोहईं चली आवत, आवत अहिन है। उनकर बुढ़ऊ न फोन कर रहन, चार चक्का और चक्का करे हन, आवत अहिन ओ। त आवे दे तू न, जब ना जइही भाई बाप त का करिही, अइही ने। दीदी, अउतई होइही, कब्बई फोन आए रहा त तू इहीं बैठी रहा, हम खाना पीना बनाई लेई न। जा बनाई ले। हाँ, ठीक बा। आवा बिट्टी, आवा, आई गयो? हाँ भौजी, आई गए। बड़ा तूफान है सावत हो। गाड़ी से आए हैं ना, तो हम ही दुआरवे तो उतरे हैं बस। तब भले चली आऊ की? हाँ, हमके भैया उन सबे नाई हैं, तो हम ही चली। आए जा दे, तू जंतु नाई। आई गऊ? हाँ, आई गए। गोड़ रखत है। खुश रह। और भैया कहाँ बा है? ओ तबीयत खराब बा ना उनकर। अच्छा। ओलरा हैं। घाव वो मजे कतौ गिर उर गए रहन ना, फरसा कुदार चलावत रहन त घाव वो लग गवा बा है। गिर गए रहन कि धई घुमा से तहरो माई बताएस फोनवा में। हाँ, मीठा उठा बड़ा लियाई है। ला दी भौजी के मीठा तू रख दू ना। दे दू हम मझिलकी भौजी के। और तू ले। भौजाई नहीं है क्या तो है? केथक भौजाई हऊ? दिनौ रात भाई खूनत हऊ, लेवे बिना जात रहन तो जहन ना दू। अरे काम रहा तो घरे पेटी में रखे है कपड़ा, कैसे निकाल के उनका? 2 मिनट लागत कपड़ा निकाले में, कहाँ चली कुल निकाल के फेंक दे कपड़वा। तू तो निकालिन देबू, लेवे भी तो आइन गऊ है। चुप रह तू, अब ते मन लड़ाई लागो कटर कटर। देख तू नाई भौजी, अब ते मन नाई पानी दाना नाई पूछी ही। एकरे मन धरा दी नाई के। तोरे लगे कैसे इतना समय रहा था कूदी रहत हू? हमरे सबके लगे इतना समय नाई रहत कि जाए नैहरे घूमी आई। तोहरे लगे पता न कौन कोल ढकेला था, तो तोहरे लगे समय नाई रहत। बनाई खाई, बनाई के अपने घर के परिवारन के दे देस, टाइम मिल गया। टाइम मिल गया। तू सबे तो जब हमरे भाई के झारे पइबू समय तब ने। ओका ई जा घास छोल आवा, ओका ई जा आलू के खेती गोड़ आवा, का का करे मनई? खाना घरे में और मनई नाई है। और मनई नाई है, बैठी था पलंग उठा तक था चढ़ के करत हैं कुछ। छोट मनई ऐसे ही करत हैं काम, जान में आई। तू छोट ना हो अपने ससुरे में करत हो कि अरे तो तू अउते मान उनसे लड़े लाबू, जब पानियो नहीं लियाबू। हम का कर पानी लियाई? तब का आऊ है? मिठवा दे आऊ मिठाई देखा जा अपन। आऊ बड़ी मिठाई खाई। हाँ, जा पठाई दू। दीदी से बटबई किन दे ले पानी, तू हो कंटाइनेस। बरसा झरावे जाना थी। बिट्टी जात रहन न, जाए ना दिहिन है, कपड़ा चोरा के धाई दिहिन, बक्सा में देबे ना किहिन। और जाए लागिन है तो मारत रहिन लोटाए लोटाए के देवर के, फिर पटक के मारे। इतना था हो गई। उनके देखबू तो हियाँ खून बहत है। रुका बाबा, भैया बोलाए पूछी थे। भौजी गुझिया बना रहा दीपावली हम दा लियावा खाई। वो बिट्टी ना मजे के मेहमान आए रहन, चुक गवा। ऐसे कैसे चुक गए? हमें मिलबे नहीं करा, इतना दूर से चली आए हम। हमें लिया के बनाई दा, चाहे जैसे। अब आई हैं ये फरमाइश करे, इनकर तो और एक एक बुनबुना जिन, जल्दी से हमें गुझिया बनावा। गुझिया खाई आई हैं। भाई दूज मनावे आए हो ना बिट्टी? भाई दूज। हाँ, उहे भाई दूज मनावे आए हो। भाई दूज मनावे और खाए पी ना। तो खाऊ पीऊ आराम से, कवन इतना घाई बे? नहीं, हमें गुझिया चाहे, हम गुझिया में बना के लिया बता, खाबे हम। तीन तीन जने का करत हऊ? कुल खाए ना आवत गऊ। जात है, अच्छा देखे थे बा। देखा जी, बना के लेके आवा, हम खाबे। इतना दूर से चली आए, पानी डाले के जनी पूछबे ना आई करीन, हमें गुझिया बना के लिया आवा जल्दी से। अरे ननद रानी, ला पानी पिए। अरे भौजी, एके तो हई हो जौन पूछत हो, दोनों जनी तो एकदम झझरात ही। अरे हम न पूछब त के पूछे का, रोज रोज आवत हू? ला पानी पिए और हाल चाल बतावा। ठीक बा। तोहरे ओ ठीक है न? कमाई धमाई होता कि नाई? होत है भौजी। अच्छा, होइन चाहे। और हाल चाल? जब से तोहार बूढ़ा गई हैं, जिम्मेदारी तोहरे ऊपर होई गवा होए। हाँ भौजी। पी ले पानी। पापा तोहार भले हन? हाँ, पापा वापा सब ठीक हन कि नाई? सब कहत ह कि पतोहू अकेले बा, बुढ़ऊ हन, पता लागल भौजी, ओम्मे के नाई है। एक तो तोहार बुढ़ऊ जवान हन, नियत न बदले, ई ऊ। जैसे हमरे हियाँ एक जनी रहीन, उनकर बुढ़ऊ ना उन्हें ले ले सोवत रहन, खूब ऊट पटांग करई, तब कहत हई तोहई। उनहु कैसे चली गई सहुरवा रहा होए तब ने। तब का? हाँ, अब तू नगद हऊ, थोड़ा तोरे संग है ऐसे केहू करे। चला तब खाना पीना खाए ला, आज तोहार फेवरेट बनाए है ई। का बनाए हो? गोभी के सब्जी। अरे हाँ, बहुत बढ़िया लागत है। हाँ, और पूड़ी अबे छाने नाई है, जब तू चलबू तब गरम गरम छानब। हाँ, वो जब पूड़ी तू उड़ी कहबू। छोड़ा। बड़की भौजी के गुझिया बनावे बनावन कि नाई? गोझिये बनोय बिन कहू का? हाँ। अउतई मान ड्यूटी पे लगाई दिहू मतलब। खाए के मन रहा है भौजी, का करी? इतना ननद रानी बनाए रहे हम दिवाली एक दिन, देखे रहू कि नाई हमार? हाँ। वीडियो हमार देखे रहू? हाँ, देखे रहे। खूब बनाए रहे। लेकिन अब का करबू, सब आयन रान पड़ोसी में कुल बटा, कइयो जगह गवा, उनकर दोस्त आए रहन, उनहू सबके देवर 50 जगह बाटेन, चूकी गवा तबई। तबे हम भौजी के हमें बनाए के दे। अच्छा, केहू कहू खोआ हुआ धरा रहा बनई। हाँ, छटंकस मिलू कि नाई? हाँ, आइन तो झझर झझर करके गइन, मिठाई मांगत हन, हमके ले जा, जो दोनों भौजी के दे दे, उनसे बड़ी है ना, नहीं सबे दे दे। बढ़िया, वैसे हुक्म बजाए रहा। रहबू कि जाबू? नहीं भौजी, रहब। आई है तो रहबे करब। धोती होती तोहार सबे खोए पहिने में उहै। अरे काहे नाई? ब्लाउज त ना होए नंदो, लेकिन सड़िया त होबई करे। कस कराए लेब। हाँ, अच्छी बात बा। एक काम करू, छटंका के ब्लाउजवा त होबई करे। हाँ, उनकर वाला होए। तब का? द ऊ चली अंदर रखी, अउ चला देखा उनकर से क्लास ले तनी। हाँ, चला, चला। हाँ, जा देखा, गोझियो बनता कि नाई? अब बढ़िया बाटे, वैसे वो सबे खूब उछड़त रहिन, दीदियो एक काम नाई करत रहिन। अब ननद जब कहेन हइन तो नहीं करहिन के पड़े, का करिहीं? नहीं अइहीं तो बूढ़ो चर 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 करिहीं। ये ननदौ रानी ने जब आवत हिन तब एक एक खे नपुन्ना लगाई देइहीं। अबे हम सब दिवाली में गोझिया बनाए, सब जने खाए ने, तो इनका भी ने चलो फिर बनवा। आई ने, इससे अच्छा देवर गा होतेन तब न आए होतिन। नहीं तो छटंकिए के वजह से कुल हमें मुसीबत झेले के पड़ा। कैसन छटंकिया पटंकिया करत हऊ हा, कैसन गोझियो छी बनावे जात हऊ? कुल तोहरे वजह से भवा जानू। हम का करत हई? हाँ, देवर के जाए दे होतू ती कुल टटिम्मा करे के पड़ता। अब आई है ना, वैसे एक मिठाइया और एक धोतिया लेतिन। अब आई हैं कहिन गोझिया बनवा, हेई बनवा, हाउ बनवा, खियावा। अब इतना बनाई देता हूँ, जात के लेऊ जइहीं। कहत हैं खोवा वाला गोझिया खावे, बनाई दा हमें। फरमाइश चालू होइ गवा उनकर हो। बनौतुन हमें का करे के बा है? ओ जातेन तो पैसा देतेन, दू दू साड़ी लेहे रहेन, मिठाई लेहे रहेन, कुल दे देतेन। तोहर साड़ी से दहाई नाहीं पूर होतइ। एक नंदे के साड़ी दे देतू तो छोट होइ जातू का? तोहे नाहीं पहिरे के मिलते का? अगले दाई हम सब पाए नाहीं रहे, उही बहाने हमहू सबे खाई लेबइ। ई कैसन माछी मसौही में ना देत हऊ है? बोले में तो तेज हऊ, बनावे में नाहीं। के बनवाई दे? हम सबे खाई ना, बनाई दे। अगले दाई पाए ना रहे, एह दाई पाँच छह ठे खाबे। और मजे के बनाई नाहीं कि दुई चार ठे बनाई दे और खाली ननद रानी खा ले। हाँ, तो नहीं भरे के बनवत है, केहू भरे के नाहीं बनवत है। इतना खाइहैं, 2 दिन रहिहैं, इतना ले जइहैं, समझू? आई हूँ। खाबो करिहैं और लेउन जइहैं। एक काम करे दीदी हो, उ कजुइया जुइया इनके कम कम डालो और खोआ वाला रख दे, हम सबे खावा जाए। या खोआ वाला तो रखे हऊ है, और जौन वैसन है ना, ओका वैसन वही के दे दे खाइहैं। और काजू वाजू ना उनके कम कम डालो, हम सबे बाद में बने खावा जाए अगबे खोआ का। तू तो अपने बारे में सोचत हू खाली, दूसरे के बारे में ना सोचतू। कजुइया बदइयम खाइहैं, ठिठेरी सही न बे, काजू बादाम खाइहैं और मोटाइहैं। हमरे के मीने चालाक बन जानू, देखत ना हो हम इतनी छोट का तब इतनी चालाक है। तू तो घपोच्चड़ हाउ और उनहु मझिलको दीदी ना, उनहु बहुत दूसरे ओर चलत ही। तोहे बोले में ज्यादा तेज हो, खाली मुँह नहीं चलत है, जांगन नाहीं बे। का भौजी, बना कि ना? तुझे पचर पचर का बस सुनत है करे हऊ। बनवत त ही बिट्टी, या देख तुन बने भे ना। डाला, डाला, छाना जल्दी से। 2 दिन रही ना, नौकरानी बन जाबू। और कैसन छटंका तू यहाँ चढ़ाए बढ़ाए बैठी हऊ? चढ़ाए बढ़ाए नहीं, बनवे आई रहे। भौजी जल्दी छाना, हमरा भूख लाग बा है। ए तो छाना पता तो है, गोझिया में बिना जरते जीभी में धई दे क्या? हाँ, बनवा जरते ना खाए कहू। तब से खाना उना ना खाई, खाली गोझिया खाई। गोझियो ना बनाई देत है। पूरा किचनवा हिल जाता है। तू चल रहा है तब हिले तो जानू नहीं आई। भैया ने तो भेजू ना जी, वैसे जरा था कहीं ना। छाना फटाक से। तू जिन सलग जाओ। अरे तू जा तो यहाँ से, दिमाग खराब करे हो। करे के न करावे के, खाली आए के भाषण देत हो। 2 मिनट में गोझियवा एकदम लाल होइ जाए। हाँ, रख दो इनके जीभिया कैसे। तोहे लवाई के आई हऊ, अपने घरे ना बनाई के खाई लू। बनाई तो हइये, खाई तो हइये, भौजी खाते खाए मजा ही कुछ अलग बा। हाँ, ओन्ने जौन सुरतिया निकाल के फेंकत हन, उहे मसाला थन, तबे मजा अलग बा। हाँ, तब वो बढ़िया ही लागत, तोरी नहीं ना चर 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 करत है। उ तो पता चले, उहे टेस्ट आवत न बढ़ के। टेस्ट आवत है बढ़ के। एक ना तो हम ना काल बने अलगे से, जानू। कैसे काल में भौजी कुल बना, जानू नहीं आई, तनिस नहीं। मैदवा कहाँ बा जौन कुल बनाई देत हैं? मैदवा बाबा अपने भैया के भेजब लेके आई ही। हे ननद रानी। का हो भौजी? अरे आवा, तुम्हें साड़ी देखाई लगल लगल। रुक जा, पहले हम गोझी खाए तब साड़ी देखा। अरे आवा, बीछ ले तब न लेबू। चला ठीक बा, आवत जल्दी बनावा। इहाँ एक फरमाइश करके गए, नुहा गई साड़ी बीछे, और वैसे न हंसे अंगुरी देखावे जना, इहाँ सुन के अखियन चौंक देइहीं। ई कुल तोरे वजह से भवा, समझे? कुतरो दिन। हम का करी दीदी हो? तो जाए दे होते तो एक लुगरी दे के संतोष कर लेते। अब आइन ही 4 दिन बैठ के खाबो करही, लेऊ जइही, अपने मइयो के भड़काई देही तोरे हमरे खिलाफ। जाना तू 5500 कन रही ने सड़िया ही से ना जाए 5500 को रही। तोहर भाई बाप लियावत हन तो बड़ी खुशी होत हू, अपन देख पड़त है तो नानी याद आवत है। जा काम कर, हो नंदो के हम उठा देखाए है साड़ी ओड़ी, जा तहूँ एक निकाल के दे। हम बनवाए लेत ही ओजिया गोजिया। अरे माई रे, अरे दीदी, तू तो बहुत फास्ट हऊ, फटाफट कुल कई के बहाई देहू। हे दीदी, इहउ बनाई? बनवे के त बा। बनाई देत ही। अब ननद हईन, रोज थोड़उ आवत हईन है। छोटका केतना समझाई थक बोला जिन करा, लेकिन बोलत रहत हिन, बोले से बाज नाई अउतिन। ओनहु के सहुरवा वैसे बा, ओनहु के वैसे बा। ओनहु के अउतई मन सोचे चाहे पानी दाना करी, माई से मिली, हाल चाल लेई, अउतई मन गोझियवई पे। जैसे लागत कबहूँ आँखी नाई देखे हईन, जुट गईन। कहत हईन गोझियवा बना रहा, वीडियो में देखे रहे। द, चला हमें बनवा ताजा। ई त चपक गवा बा दीदी। जात रहा, तोहसे कुछ ना होए, चपक गवा बा। तू जिन चपक जाओ, हम बनाए लेबई। अब कुल बनाई लेहे हैं, तब के आऊ रच के देखावई। मैं अगर आज सोचूं कि हमरो नाम हो जाए। नाही, हमार नाम नाई करे के बाटे। हम तो साड़ी ओड़ी दू चार ठे निकाल दे, हमके बीछ ला, काहे कि पता नाई रही जइही। जना जाता ही है ना वहाँ। कहत थईन रुकब। तब? अब कहिन हमसे ना कि नमक पारौ छनवाई देहू। आग लगा जाई बनवा, हम बनाऊ ना, हम गोझिया बनवे के कह रहे हैं, हम बनाई दे। तोहसे कहे हैं तो जाओ ही बनाऊ। गोझिया न पन्ना है, यही है वो। जब देखा तब हमरे जिया पापट करे रहत जइहीं। कहाँ गई छटंका? वो खाली बोले में तेज हईन, बनवे में थोड़ो तेज हईन। हाँ, उनका कब के बोलावत ही और उन्हें कहि देहे कि जा साड़ी देखावा ननद रानी के, और भगिन का देखइही का, के देही क्या हो? अब हाँ, खाए में गप गप आए। उनका तो तकलीफ ही भर रहत हमेशा। जरत रहत हिन। पूछा दुइयो चार ठे गोझिया बनाए बचा रहा दीदी। एको बचा होते त दे दे हो, जे छूटा होते। का करबू, जब ले रहत हमरे घरे धूम मचा रहत है। बहुत कुरकुर बनाए हैं। अरे बाप रे बाप, भैंस बैठ गई खाई एक थरिया पूरा। आ जाओ तू टपकई। का भा, इहन गिराई देहु हो, के जान खाबो न करा। हमार हक हम गिराई चाहे कुछ भी करी। अरे इतना खाबू दीदी? इतना खाबे और खवैया रहे। अरे थूका जिन ओही में, एका लम्बे कर पहले। हम का जी, हमार हो ने। ओ ले जाई हम रखिए क्या? नहीं, हम बाद में खाओ। ये तो बनाऊ ना है, दूसरे था कर खाऊ। का भा छटंका? ओ कुछ ना दीदी, कहते और खाना। और खाना खाए देना, मोरी माई एतना ले। वही तो कहते ही है। खा दीदी, अच्छा बना। हाँ, बढ़िया बा। खा जब खाइन विदाई हो तो। इहो नहीं कहत हन कि दई दे, बड़वार है। खाबू का? हमार हो लेकिन। हाँ, खाई ले। जाए लागू ना, दीदी से कही दू थोड़ के पैक कर देही, लेहे जाऊ। थोड़ के? हाँ। जैसे जितना बना बा, लेहे जाऊ कुल। एक आध दू ठमऊ सब बिन छोड़ दीहू। अबे दूसरा दिवाली में खा रहे हो तब आओ। और बनवा दीदी हईन, तहां ननद रानी हईन, बनाई बनाई चपौटू ना। छटंकी, धीरे से दूर झटक एक ताई एक हम एरे लहाए लेवा जाए। हाँ दीदी, कौआ कौआ कह के दिखाए के हैं, जैसे ते कहत है वो कौआ। हाँ। बिल्ले, अरे। खा दीदी तू। खा दीदी, इतना ले हाउ हा, खा तू। और का, खा तू। त एक खे धीरे समूह के। अरे बिल्ला खौआ जिन खाए, दीदी भी त रखे है, त हो ना पगलाई गई है। आऊ छोटका हम चलत ही। लाई लिही हमार हथवा जरा त सरवा। कुछ ना दीदी, जाई पानी वानी पी ले आई। हाँ, जा लेके आवा। लौटू ही ना कि लौटबे ना करी। हाँ दीदी, उनसे भेजवा देते ही मझिलको से। तू लेके आऊ, तू का करबू? बस दिन भर में बैठे, "है दीदी, है दीदी" करबू। दीदी, तोरे भैया के कपड़ा उपड़ा बने, वो चौपा तौपा दे, मझिलका कैसे बहकाई ने, जने खाई न पाए, रख दे के तो हम झपटी। जा था दीदी, पठाई देबे। जल्दी।